हाँ। मतलब केहू एमन जैसे आर्मी वार्मी तैयारी तो ना करत, दौड़ उड़ मतलब? नाही यार भैया, तोहका एक गाँव चला जाबे ना, हमारे घर छोड़, बाकी हर एक घरे में एक गजेड़ी मिली है तोहका, नशेड़ी एकदम फुल, एकदम टन्न रहत हैं, चले के शक्ति ना रहत उनके सबके। कहो। और का? तब ठीक है भैया। ए बे, ए लौंडे, रुक। भैया, हमरे मोबाइल के पासवर्ड जानत है? यार भाई, मोबाइल तो है, पासवर्ड हम कैसे जानब? भैया, हम भूल गए ना। यार, भूल गए थे, हम का कैसे की बतावा? फोन तो तोहार आटे यार। तोहका कैसे पता हमारा मोबाइल ही अटे? अरे यार, अबे अपने कहा था पासवर्ड जानत है। अरे तो यार भैया, हम आपे पासवर्ड पूछे ना, तोहार थोड़ी पूछे। यार भैया, हमका थोड़ी पता यार, तू जनबे तो मोबाइल ला रहे, तू पासवर्ड जनबे हम जानब। याद हो बता देते हैं। यार पागल है का एकदम? अरे अभी काहे बहस करे यार? पासवर्ड पूछत है। अरे तो बता जा। अरे वो अपने मोबाइल की पूछत है। अरे यार भैया, तोहार मोबाइल कहाँ बा? हमारे यार जेबी में है। अरे भैया, बता दे पासवर्ड। हम अबे पासवर्ड तोहका काहे बताई? हमका ना भैया, इनका बता दे पासवर्ड। लिखे। हाँ भाई, बोला। 2 2 3 3 6 6 9। हाँ भैया, खोलिए। ठीक है भैया, चलते हैं। आजकल तोहरो नखरा हो गया है। हमरे मोबाइल के पासवर्ड कैसे एक है खुल गया? माँ फोन। अबे ए लंगड़ा, अरे रुक, अरे नहीं। दिमाग काम कइ गया दोस्त। मुला एक चीज है दोस्त। का? ई मोबाइलिया दे दे, हम अपने दुल्हन के देब। दुल्हन का देब, इनत ना देब हम बिल्कुल। और कोनो काम के होता दे दीत। अरे यार भैया, दिमाग लगवाए हम, मेहनत करे जान लिया। एक दाएं लइ गया समझा, लइ गया स्लिप खोइन जाया, ओकर चूर चूर होइ गया, कोनो पता नहीं लागे। अरे तो ओसी कौन मतलब है भाई? ना, काहे ना मतलब है, अबकी एक बेच के पैसा लीन समझा कि नहीं? पैसा बांटब, पैसा आधा तू ले, आधा हम लेबे। हमारा कहा मतलब? हाँ। अबकी अंते का तो चोरी करे, तू ले ले। ना ए, हमका ई काम नहीं करे क्या है? हर दाएं पैसा बटे, हम जानते ही तोहार चालाकी। समझ गए, मतलब तू कुल मिला के हमहू ज्यादा होशियार लागत है तू। होशियार नहीं यार। तब का बोलता है? ले जाए फिर खून देबे, कह देबे फिर जे चोरउबे का कह देबे यार दे दे, अगली दाएं फिर ले ले है। फिर हमका ई तरह बहकाए देबे। अरे यार भैया, हम कहते हम आपे खूने, तोहार ना खूने रहे हैं। हाँ, तो ओमन से हमका का दे रहा है? जौन खूने है, का दे रहा है? ये तो कह रहा है कि अगली दाएं ले ले है, अब अगली दाएं पाए यही। अरे, तेका मतलब अबहीं ना देबे ना? ना देबे, पैसा बटे, पैसा ले हा। चलो ठीक है, कच्ची ले आ। कच्ची ना लेबे। अरे, तो काम करब, हम जाके थाने में FIR कह देबे, कह देब कि सबके मोबाइल चोरावत है ने। चला, हाँ, बतावे। तो मतलब ना मनबे? ना मानब। फांसा जाबे, खूना जाबे ना, तब पता लागे। ले पकड़ा। अब आ गया लाइन पे। लेकिन यहाँ से कुछ खर्चा दे दे ना। अरे यार, हियाँ नहीं बान्हे हैं खर्चो हम। तो मेहरारू से अपने बतलवाए दे। अच्छा, चला। ई सब का बात है? चला, चला, चला। चला, चला, कह के। और भैया जय राम। जय राम भैया, लेकिन तोका पहचानत ना ना यार। अरे यार भैया, तोहरे गाँव में आए रिश्तेदारी। रिश्तेदारी केकरे खिया हो? उन्हीं पप्पू खिया। अच्छा, पप्पू खिया। हाँ, हाँ, जानता है ना उनका? हाँ, हाँ, बिल्कुल जाने थे यार। तो और हाल चाल बताओ, ठीक है? सब एकदम मस्त है। धान सान लगाए हो गया? हाँ यार, धान लगाए यार, एकदम जान ला पाक के लटक चुका बा। ओ, फिर कब तक काटे ला होए? काहे का कटवावे हो गया का? अरे नाही, मान ले पूछा थी हाल चाल जैसे पूछा जात है। हाँ। हाँ। ए! अरे ए भैया, कहाँ जइहैं लंगड़ा लूल्हा? उनके टेंशन की तो इनका मारा बीसन गोदा खदेर के। अरे रुक बे यार काका। अरे ए भैया, रुका यार। का? का रुक जा, कहाँ जइहैं? बहुत मारब इनका हम। अरे यार, कहो कहाँ गवाई? कबे ए लंगड़ा? कहाँ गए बे? अरे हे! कहाँ गया हो? कहाँ चला गा साला? हमका लागत इन्हन दोनों मिली भगत रही का? हमार 30,000 का मोबाइल मार दे सारन। बाबू, हमरा डंडा डंडा मारिया। और सत्यम भाई, हाँ? चोरी करब कितना है आसान। अरे काका, जौन दिन पकड़ा जाबे ना, पेला जाबे, पहुँच जाबे शमशान। का बोलत है, जब पकड़ पइहैं तब बताओ। काहे ना पकड़ सकते? हमार कहे क मतलब? हाँ। लंगड़ा होए कितनी मस्त स्टाइल है, गजब मोबाइलिया लेके निकल रहा। और का यार, तोहका बताए तो हमरे पास दिमाग बहुत है। दिमाग बाँटित ना बस फालतू। चलो ठीक है, मुला एक चीज है। का? ई मोबाइलिया भाई ले लेते हैं। हाँ। और ओकरे बाद ये वाली बहुत महंगी है, कहते हैं अपने दुल्हनी का। काका, जौन कंटा मारा, मूत मरबे तोका। अब दिमाग ना खराब करा, सब चीजें तोरे दुल्हनी बिना तोका चाही। मतलब ना देबे? ना देब यार अब, समझे? चलो, ठीक है। जौन पाया उहे लइ ला अब, इज्जत साथे। ठीक है, जा। हाँ, हरदम जौन नाहीं तौन दुल्हनी का, दुल्हनी का। अरे यार, हमहू के लिया चलत दे दे दुल्हनी का अपने। ज्यादा उल्टा सीधा बोलबे, मारब एक रापड़ खींच के, हो जान ले है। हाँ, तो चला दूसर बकरा देखा, समझे कि नहीं? तो कहो। आँय? का मतलब, ये वाला काम छोड़ोइया है का तू? कौन, तोरे का समझ में आवत है? अरे तो यार, बकरा तो आज 5.5 रुपये किलो है। अब वहीं यार काका, ज्यादा दिमाग ना खराब कर, तो का तई हम। हमारा का मतलब, हम गाँव गाँव बकरा नहीं ले जा पातो। दूसर मनई चला हेरा, मोबाइल के चोरावे बिना, पैसो चोरावे बिना। अच्छा, अरे तो इतना सोच सोच के ना बताते हैं। इतना दिन से तू काम करता तो अरे तो काम का होगा थी बताई यहाँ अब। वैसे बोलता है यार, तू चला। नमस्ते भैया। नमस्कार भैया। क्या है वो? अरे भैया, हम का करूँ, का तही? हाँ। भैया, ये थाना नजदीक आहे का तो? यार भैया, ये थाना ना है बा नजदीक यार, आहे पर 30-35 किलोमीटर दूर है। को तासे थाना इतनी दूरी है यार? का करी भैया, कोनो का अगर गाँव कांड हो जात ना, उतनी दूर जात जात भरे में माहौल ठंडा है यार सब यार। अच्छा, हाँ। तो अरे बगल यहाँ सीसीटीवी कैमरा ना होए, फिर इतना आउट में है तो? यार, तोका एक गाँव देख के का लागत है? एक गाँव में अबे तक मड़ई जो ना पक्का घर ना बन पाए, सीसीटीवी कैमरा कहाँ से लागे? हाथा होता घेर उठाए भी ना, कहा तो मान ला कैमरा वैमरा लगवाए हो आरी बगल। नाही यार, कैमरा वैमरा ना लाग। ना लागा है ना? नाही। हियाँ, ओ का कहते, लौंडा उंडा ज्यादा तो नहीं है? ए गाँव में कई घर है जौन लौंडा रही है, और जौन रहन जौन है सब परदेस कमाए गा, केहू है ना। अच्छा। हाँ। मतलब केहू एमन जैसे आर्मी उर्मी तैयारी तो ना करत, दौड़ उड़ मतलब? नाही यार भैया, तोहका एक गाँव चला जाबे ना, हाँ। हमारे घर छोड़, हाँ। बाकी हर एक घरे में एक गजेड़ी मिली है तोहका, नशेड़ी एकदम फुल, एकदम टन्न रहत हैं, चले के शक्ति ना रहत उनके सबके। कहो। और का? तब ठीक है भैया। ए बे, ए लौंडे, रुक। हे काका, निकर बे, हियाँ आउ बे। का बा, का बा? अरे यार, आज देखा गंठिया है यार, आईफोन पाई, सेब वाला। अरे यार, तुझे यार एकदम महंगी मोबाइल पाई गया, जानता है? हाँ? इतनी महंगी मोबाइल का हो जानता है? का हो? कि तो किडनी बेचे, कि तो आँख बेचे। हाँ। ओकरे बाद खरीदे के पावत है का? और कि तो सरकारी ड्यूटी वाले खरीद पावत हैं। और का? हाँ, जानता है, एक काम था, एक चीज और है। का हो? ई मोबाइल यार, आधा सेब वाली है ना? हाँ। हमरे दुल्हन कह रही हैं, अब की सेब वाली मोबाइल पाए तो हमका लाके दे दे है। काका? हाँ? अगर कहते हमसे बड़ा ना होता ना, हाँ। अबहीं तोहका इतना मारित, इतना मारित ना, जौन हरदम दुल्हनी वाला बात करत रहत है। तू कहे का? यार, तू जब नहीं तब यार, तोहार दुल्हनिन दी, दुल्हनिन के दी यार, कुछ अपने पास रख ले यार, कुछ हमहू दे दे यार। अरे यार भैया, तोहका देत तो है यार, ले। नाहीं, हम ई न लेबै। तू आज लइ जाओ, अपने मेहरारू के दे दुल्हनी का। ठीक है, कुल होशियारी न देखावत है भाई। यार काका, मूड ना खराब कर, समझे कि नहीं? इहो पाए है तो इहो कहत रहा, कथी लइ जाए दुल्हनी के दे दी। अब इहो पाए है तो इहो कहत लइ जाए, अब आपकी पैसा बटे, समझे कि नहीं? चला ठीक है, पैसे बांट ले। हाँ, ये बिना कि कोनो फायदा होई ना, लाखों पता नाहीं बा हमका। चला ठीक है, आओ चली। चला एमुन।